परेशान कर दिए बाटू। जब जब सीजन आओ तब तई नौटंकी करत हू तू। तू हमका नहीं जानता हम के अही। अरे हम जानत ही कमला देवी हू तू, परेशान कर दिए बाटू तू। चली देखी हमरे घर में का जनी का होत है। का दुलहिन, का होत है? का बाबू, घूम के आइ गया? घूम के तो आइ गए हम, पूरा खेत बारी कुल घूम के आवत ही, देखत ही सबके गोहूँ पियरा कट जाती है। तोहार सबके कुछ पता ही नहीं लागत है। दुलहिन बतावा कुछ, अपन खेतवा वेतवा कटे कि ना कटे? बतावा, सब खेत बारी सब एकदम पाक के रवाई जात है, सब झरत है। हम बुढ़ापा होइके कुल घूम के आवत ही, और जौन है कहाँ है तोहरे कमासुत? उनका कुछ पता ही नहीं लागत है, तू सबे का करबे? ठीक है बाबू, बुलावत ही। कहाँ गया, सुनात नहीं ना? बाबू बिगड़ता है, निकल आओ बहरे। का बात चिल्लाती है? का बात यह है? बाबू बिगड़ता है, सबके गेहूं कट गवा, हंसिया ले चला गेहूं काटा। का बाबू? अरे देखत तो वही भैया, कुल गेहुआ काटे के परा है, सब काट लेहे यहाँ, सबके पाथर पानी परे, 4 दिन में यहाँ सब नाश होइ जाए। तो का खाए बिना मरबे, ऐसे डीजल पेट्रोल गैस नहीं मिलत है, खायू का न मिले। तो का काट डवाना, काहे परेशान करता है हमको सब? हम ही जिंदगी भर काटत रहब? तू पहुड़ पहुड़ खाबे सब जने, जहाँ गर्ज होए जा काटा जा, चाहे जिन काटा जा, फलाने जा, तहाँ जा। चला काटे गेहुआ। हम न जाब काटे गेहूं, हमार पेट पिरात है। पेट ना था, सब पिरात, पहले चला बताई। हम न जाबे। रुका, हंसिया लाओ तो बताई। ये कटऊ कान का कर गया, हम जाती मुँह देखे। हरदम पिछुआए रहबू और कोनो काम करे के ना कहा। का दे है ये कटऊ, हमार पेट पिरात, हम न जाब गेहूं काटे। अरे पेट पिराता भाई, टिकिया, चाउमीन, फुलकी खाए को तब पेट ना पिराए। जब बाहर चल के गेहूं कटाओ तहाँ पेट पिराता है। चला पहले जंग लड़ाई। हम गेहूं काटे ना जाब, हम ना जाब, समझे कि नाहीं? कैसे ना जाब? पहले हंसिया पकड़, पकड़ हंसिया, चल। कहा दे ना जाब, छोड़ दे हमका। बाबू। हमार पेट पिराता है, ये का चला जाना, बताओ बाबू तो का हम। बाबू भी घड़ी चल कटवाए लगा थी। हमार पेट पिराता, हम ना जाब। कैसे ना चलू बताओ, चला, चला। के माँ बुढ़वा बाबा खर खर थक जाता है, लेकिन तू का छुछुआ कहीं जा। तो हम का करी, हम गेहूं ना काटे जाब, ठीक है ना? कैसे ना काटबू बताओ? हम ना जाब, हमार पेट पिराता है। चला, जितना गेहूं है तो पूरा काट दो, ठीक है? देखू ना गिर परा। काटेगा, पकड़ा ला हंसिया। बस आइयो कला करे, हमका पता रहा तू कला करबू। ये तो बहुते मन था, नानी याद आवती हैं। हंसिया पकड़ा, पहले बताई। हम गेहूं न काटब, हम थमसा महारानी यही। तो ठीक है, गेहूं न कटबू, जब तुका कलाई करे का हाथ, उन्हें पे दीदी बुला ला, पूरा गेहूं काट दे, तू जा घर में बैठा। हम गेहूं न काटब। हे भगवान, तुका होई का, का है, हम बहुत परेशान होइ गया ही। कला करती है का तू? तुम किया? हाँ। भैया किया है तू? हम तोका दिखाई ना देब। हैं? ठीक ना होए। यार भैया, हमरे डर लागत, ये सामने अब तोका बहुत डर लागे। भैया। ठीक ना होए, जानता हा? हाँ। जैसे जैसे बोली, तोका करे का है। का? नहीं तो ठीक ना होए, तोहार घर उजाड़ देब। और तोहार मेहरारू नांगे हैं अब। नांगे हैं। का हो? फूल पत्ता, भूत प्रेत। हा, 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 हा। अब सुना, जैसे जैसे कहब, वैसे करे का है तोका। हमका 1 लीटर चील का मूत, 1 किलो गोश्त, चींटी का ऊ, और जानता है हमका चाही शाम तक। हाँ भैया यार, हम करा देबे यार, लेकिन हमका जाए दे, हमार मेहरारू ठीक कर दे यार भैया। शाम का 5 बजे तक जल्दी चाही, अगर ना भा, तो ठीक ना होए, तोहार घर उजाड़ देब। यार भैया यार, सामने चलावा यार, डर लागत। दिखाई ना देब, भूत ही हम। भूत। तोरी माई के। ए भैया, गरियावा जिन यार। शाम तक चाही हमका, शेर का दांत चाही। हाँ? शेर का दांत चाही और हम जात ही अब। हाँ, ठीक है भैया। हाँ। हमारे मेहरारू ठीक कर दे यार, तुका दे देब। हमारी डिमांड पूरी करा, सब ठीक होए। हाँ यार भैया, पूर कर देब यार, भूत ठीक है। हाँ, ठीक है। हे भगवान, चला उठा, ता व्यवस्था होए संझा की, चला। अरे राम हो। ए! अरे रुक जा, तू तुम्हारे परेशान कर दे बाटू। जब जब सीजन आओ तब तई नौटंकी करत हू तू। तू हमका नहीं जानता हम के अही। अरे हम जानत ही कमला देवी हू तू, परेशान कर दे बाटू तू। हमका पहचान नहीं पाया। का होई गा है? ए महारानी, होश में आ जा। मुझे पटक दे, बता देता ही। अरे महारानी, समझा कर बतिया का। तू हमका नहीं जान पाया। हम तुमका जानता ही महारानी, चल के गेहुआ कटवा दे, गोड़ पकड़ लेता ही हम। कुछ करा कम से कम। ता शाम ताई दवाई करा देती, हम तुमका जानते ही तू की हू। अरे चल तू महारानी, ता दवाई करावा ताई आज शाम ताई, डिमांड पूरी हुई गई। अरे झूरा पड़ा देस मा बरसा नाही पनिया, किसनिया गड़बड़ानी सजनी। झूरा पड़ा देस मा अरे बरसा नाही पनिया। का बाबू? का हो? गुटकुआ मस्त है। तोका गुटखा खाए पठाए रहे हम कि गोहूँ काटत अहा तू? अरे गेहुआ काम होला, इनसे मिला। आवा, हमू ना आवा। का भा दुलहिन, तोहका ई कैसे हंसत हंसत आई? पूछा। का भा है? गोहुआ काट डाऊ? हमहू लाटा गेहुआ कट गया। का भा है तोहका ई? अरे का भा है का? अरे जौन गेहुआ कट गया ना, वही खुशी में है। गेहुआ काट के आवत या खुशी में? गेहुआ का घंटा कट गया, ये भूत पकड़ के बाटे। तो ई कैसे भय है? कैसे भय बा? तू आपा मेहरारू संभारा, सॉरी, माँ मेहरारू संभारा, हम जाते डेरा बहाना लाओ, ठीक है? तू पगला गया, उल्टा सीधा बात करत है। पगला ना, ये पूरा दिमाग चाटे बाटी रास्ता भाई। का भा है तुमका? अच्छा बैठा। का बा? इनके लगे बैठा, हम देना बैठा, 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 बैठा। बैठ। सुना, हेलो, इनका संभारा, हम जात ही। जा, जा भैया, देखा वो जौना सुखई ओझा होइहैं, आ तनी उनसे समझ लेहा। हाँ, मतलब जौन जौन मांगे बा ना, उनका जाती लावे। हम जात ही, ठीक है? ठीक है, जा लइके आवा, वैसे सुखई ओझा के सहेज द्या। हाँ, ओके संभारा। ठीक है, ठीक है, जा तू। ठीक है। का बाबू, ई का पहिने? आ, ई कुर्ता या तोका देखात नहीं ना? तू के यहू? अरे, बड़ी हंसाई आवत या, का बात यह है? तू के यहू जौन पकड़ लेहे हा इनका, हमरे दुल्हनिया के परेशान करे हा? बाबू, तो बहुत नया लागत है। कुर्तवा नया लागत है? हाँ। हाँ, तो हमहू तो नवा यही। हमका लगता है दीदी के बियाह में जाता तू। हाँ? अरे तू के हू महारानी, कुछ बोलबू? के हू तू? हम ता सड़ुआइन ही। तू हमार सड़ुआइन हू? हाँ। अरे कहाँ से आवत यहाँ तू हमार चला गुड़ही जलेबी खावा मेला में। मेला में गुड़ही जलेबी खाबू? हाँ। और का खाबू? और फुल्की खाबे। फुल्की खाबू? का बाबू, तोरे शरम लिहाज नहीं होती है? का भा रे? हमरे मेहरारू के मेला लइ जावे घुमावे तू। अरे उ तो जौन हा दुलहिन या मान ले लइ जा तो लइ जा, देखत हा इनका कौन सवारी बोलत या है, या देखत हा चढ़ी है, इनका लइ जा पहिले सुखई ओझा खिया देखावा। अरे उ तो हम देखउबे करब, मतलब कि तई पगला गया के मतलब फायदा उठावत हा तू, मेला लइ जाता। अंट बंट हमका बोलबे तो मारब सही होइ जाबे। बाबू ठीक है, बुढ़ाई दाई कहा कि समझाए के सबका रखे ही तो हमका पागल समझे या। चला इनका ले चली, तू चलबा? नहीं हम ना जाब, तू इनका लिया ले जा, पकड़ा, चला लेके जा। जा, जा लेके जइहे तोका, ए सुना, गुड़ही जलेबी खवइहे तोका, टिकिया खवइहे तोका, समोसा खवइहे तोका, सब लेके अइहे। चला। जा, पकड़ा इनका, पकड़ के ले जा, जा। तोरी की भला कराए, ये सब भूते के मारे लाठी से।